ओ, हमार चड्ढी पहरे है का तू? तू यार तनी दिमाग सही के बोला, वीडियो शूट होता तो वो दिखात ना आया है, एक चड्ढी पूछा था है। वीडियो मारा गोली, समझे ना? काहे का हमरे पास चड्ढी ना आया है का? अरे राम रे, इतना पानी बरसा है, कौनो काम ना है। चला मोबाइल चलाई तब बताई का करे इनका। इतना घाम होइ गया, अबे सोवते हैं यहाँ एक जने। कस हो भैया, का वाई होता है? मोबाइल चलावत रहे हैं। मोबाइल चलउब्या? तू मोबाइल चलउब्या? हैं? मोबाइल चलउब्या? आय, आय, आय। एक पैसा काम नहीं, रात दिन इहे फोन चलावे कहि दे बस। रुका, काहे भगा है? एक पैसा काम नहीं है एका। करे बे, निकरे ना आता है। ई ससुर के नाती फोन ही चलावत होए। करे सत्यमिया। का बाटे? अरे हुआँ ससुर के नाती खेत गोड़ई के है, चलब्या? रुक जा, गैस बनी है, तहीं निकर गया तो आवत है। तोरे गैसिन बनी रहे, जल्दी आवा। ई एक मिला, जीव भी आए दिया है माए। जीजा। का हो? नमस्ते। खुश रहा। का करते हैं हियाँ? अरे तनिक कोयर यार रहन, हम कहे यार भैंसी के डाले के रहन बाल दी। अच्छा, अच्छा। चला बैठा। और सब भले हैं, हाँ? हाँ, हाँ, सब भले हैं, एकदम बढ़िया है। सत्यमो रे, हियाँ आओ। का भा? जा तनी बिस्कुट ले आवा तो पानी पिए के। चला ठीक है। और बतावा? सब ठीक है, आप बताओ का हाल चाल है? सब एकदम बढ़िया है, मौज में ही है महू। चला सब बढ़िया चाहिए। धान उन कैसे है वो सब? धान उन सब भले है एकदम। चला ठीक है। देखे तो कोई ऐसा ना दिखाता, पहले मुड़ियात है। का करी यार? बताओ, पहले जमाना के रहा, मोबाइल गिरत बैटरी बाहर आ जात रहा, अब इनका कलेजे बाहर आ जात है। अरे यार, फूट गया गिलास तो का करी? भले फूट गया, ये मोबाइले चलावत है, अखिए तो आज झंड होई है एकदम। तू रहा है तो समझे। कहाँ जाता है? नहाए जात रहे। कहाँ, इलाहाबाद? अरे यार, टंकी में। तू कहाँ दाबे चलावत है? कहो। हाँ। सुने यार, सढ़ुआइनियो आवत है यार। हाँ यार, सबका टिकट भा है, सब आवत है। अच्छा। हाँ। इतना देरी होइ गया, अबे बिस्कुट लइके नहीं आए। ओ, हमार चड्ढी पहरे है का तू? तू यार तनी दिमाग सही के बोला, वीडियो शूट होता तो वो दिखात ना आया है, एक चड्ढी पूछा था है। वीडियो मारा गोली, समझे ना? काहे का हमरे पास चड्ढी ना आया है का? हमार का होइए? ए, का बा हाथवा में तो लेहे आए खी? ससुरी के बतावा ता, जौन 6 महीना रिजेक्ट के रहे फटाकी ऊ आई। हाँ, तो ये पहने तो देखावे के थोड़ी है, ऊपर से पैंट तो पहने थे। बतावा ता है। जा हियाँ से। देख ले, तुम्हारा तो हम गोजर हो गया बे। ये कहाँ से आ जाते हैं बिचुआ में यार? पता ना है कहाँ से। तो कहो, तू नहाए जाता है, मोबाइल लेके जाता है? अरे यार, बल्टिया जब भी भरत, तब भी चलाइन लेते। तो आ मोबाइल चलावा, आदत छूटे नहीं। का करी यार अब ओकर? जा जल्दी नहा के फिर घूमे चले गया। कहाँ चलबे घूमे? जा अब बतावा तो ही। रात हम नहाबे न करबे। नहाबे न करबे? हाँ, वैसे ही चला जाई, जाई बल्टिया रख के आओ तही, चलते ही। जाते नहीं। ठीक है। का यार जीजा, पनिया मंगाउबे यार, पियास लागी है यार, इतनी देर होई के बैठे। अरे तो बैठे हुए देर होई गई तो का करी? भेजे तो वही एक जने के, जब लइके अइहें तो यार पियाउब। का इतना गरमात है यार? अरे गरमात ना ना यार, जानत ही सार है। ए सत्यम, यहीं आ। का भा? करे तोसी का मंगाए रहे हम? बिस्कुट? हाँ, तो बिस्कुट मंगाए रहे थी, बल्टिया लइके आवे के रहन तोहका। नहाए गए रहे, भूल गए रहे हैं। भूल गए रहे। नहाबो तो नहीं भया? गिर परे, मोबाइल गलसवा या फूट गया। जाते बदलवावा अब। बस तू इहे तीसरे चौथे मोबाइल गिलास बदलवउबे। इतना तो बुखार होइ जात आदमी के, तो 5-7 दिन लाग जात दवाई ले जाए में। वो तो उनके गलती है, जिन जाए दवाई लावे। तो आज ज्यादा जबान ऐसा ही चले लाग गया है। हाँ ना जाब, जा कतहूँ जाई, जहाँ भेजबे। देखत है यार, ई भाई हमार एकदम लिहाड़ा होइ गया है। का सिंघाड़ा होइ गया है? सिंघाड़ा ना यार, लिहाड़ा, तुहूँ आ एकदम बकलोल है। अच्छा। चला, चली हुआँ बैठा। पता ना का करता है बे, आइस ना आई। बहुत देर करता है, चली देखी तो। एनहु घसोरे रहत हैं हरदम, जब नहीं तब चार्ज ओर्ज नहीं रहे के। देखत है यार, हुआँ से आए हियाँ जुट गया है। हाँ यार। अरे, ए! का भा? सुनात नहीं है कि नहीं बोलाए? का कहा है? का एहमा घुसुरा मोबाइलिया में? काहे देखाई? काहे देखाई? इहे अगर तोहार चाल चलन रही ना, तोहार बियाह न होए। हमका बियाह कराओ के ना आया है। आजकल रिश्ता ज्यादा मोबाइल की बैटरी चलती है, समझे? देखत है यार, अपना तो मोबाइल में घुसुरे ही रहत हैं, उल्टा दाएं चार्जिंग पिनो घुसेरे रहत हैं। और का घसोरी फिर बतावा? ज्यादा टिपिर टिपिर करबे ना तो भाई कनवा पे गिरई लागी। ई ना देखब रिश्तेदार आया है। आ चुम्मारे हियाँ से उठ जा, लैला कुदार, आ जाए खेत गोड़ा। मोबाइल चार्ज होइए, तनी से आराम कर लेब, सोए लेब, तो फिर जाब, समझे? तो आए अगर ये जौन आटा रहन ना कि दिन रात सोवत रहबे ना, तो जिंदगी में कुछ उखाड़ ना पउबे, का जान ले। तुहिन जागत है, तुहिन का उखाड़ पाए, बतावा? तो हाँ, ज्यादा जबान चलेला, भाग जल्दी लइके, भाग। जात नहीं। दिमाग खराब कई दे यार, सोचे रहे का पढ़ाई लिखाई कुछ बनाए देबे। आए देखत तो दिन रात मोबाइलिया में लगा रहत, का पता वही से कुछ करत हो। का यार मोबाइलिया में से करी हैं? सब कुछ कर सकत हन यार जीजा। ई बतावा, खेत गोड़े के हाथ मोबाइल से गोड़ लेई हैं? ना, मोबाइलिया से तो ना गोड़ पाइए, पड़ोसी ट्रैक्टर बुक कर सकत हन यार। एक बात बताई, सार है, सार की तरह रहा, ज्यादा ज्ञान तू हमका जिन बतावा। का ऐंठा था? कहो भगेलू कहाँ है? कौन भगेलू यार? अरे वो नहीं, सत्यम। अरे वहीं गा है खेत गोड़े मशीन के लगे। ई बताओ का कमवा रहन? अरे वहीं से काम रहा, बहुत जरूरी है। आई कितना जरूरी है? तोहका ना बताऊ, वहीं से बताऊ हम। कौनो यार मैटर तो नहीं है। पता ना यार। देखे के पड़े। इतनी घास ये हम गोड़े भेज दे हैं इतने घामे में। ये चलिए हम गोड़ी। थकाई लाग जाती है, चलाई ली तब भाई मोबाइल के वहाँ ना। कहो तो कहे आओ चला जाए घूमा जाए, तू हियाँ आइए है खेत गोड़े। का करी यार, भैया बहुत बिगड़त रहे हैं। घूमे ना चलबे फिर? यार अब का करी, चली जाए का यार, हइयो ना यहाँ। चली जाए का यार, इस तरह के लखावा जिनका बता, इतना देर से हम हुआँ लखत ही तोहका। यार बिगड़े नहीं यार, मारबो भए नहीं। अरे यार, कुछ बात बाद में गोड़ लेते, कुदरिया का तो धई देते हैं। अब का करी, मान ले हम कहीं पीछे पीछे चले जावे तो का करबे हम? पीछे पीछे नहीं। चला उसन चेंज करा ले, चली जाए। चला। चला, यहीं धई देत ही, यहीं धई दी के लेहे चली। लेहे चला। लेहे चलता ही, एक चलो चेंज करा ली गलत होई से।